आज हम इतना दुखी हन और दखिनहू ललकी नाई देखात ही कि चली आवा तनी बतुआइ ली, जेरा हल्लुक होइ जाए। बनवारी जी हम्मे तो नाई जाए दीन है, अपने बहिन का बुलावत है। अब देखो कैसे करनी बिगाड़ दी थे घरा भर का हम। और दखिनही ललकी रोज आवत ही वैसे, पर आज ना आई है, आज हमें जरूरत जौन है कि तो तनी फोनवा लगाए बतुआइ ली, जेरा हल्लुक होइ जाए। हेलो ललकी, दखिनही के लइके तनी बस चली अउतिउ, बतुआइ लेतेन। हमार जियरा आज बहुत दुखी है। चली अउतिउ घरा, बतुआइ लेतेन तनी तोरे दुइ जनी से, तो तनी जियरा हल्लुक होइ जात। अरे का बताई काहे दुखी है बहिनी। कल्हियाँ आई हू पूछे, चलबू जिज्जी रखिया बांधे, तब तो बनवारी जी कही नाही नाही जाए के। आज आपन बहिन के फोन आवा, अपने अम्मा से कहा थे, "अम्मा रे, अम्मा रे, बहिनिया के बुलाए ले, राखी बांध दिए।" अरे आपन बहिनिया बहिनिया हुआ तो वैसे हमहू तो भैया के बहिनी हुई, हमहू तो जाए दिए कहा। हमरे बूढ़ा, "हाँ बिटिवा के बुलाए लियो, हाँ बिटिवा के बुलाए लियो, बिटिवा वाली बहिन।" आज इनके तीनों माई पूत के हम करनी बिगाड़ी थे, आवे दियो उन्हें, आज उन्हों हम करनी बिगाड़ दिए, जौन आवत हिन झोरा झंडी लेके। तब आओ तनी हाली हाली कुछ हमें आइडिया दे दियो। आवत ही हमरे नंद, तो कुछ कैसे लड़ी बोली बाजी बाजी। चलियो तू हाली हाली, हम फोनवा धरी थे और चलिए आओ तो लोग। बूढ़ा गए हैं खेते और बनवारी गए हैं मिठाई लावे अपने बहिनिया खाती। आओ आओ, हाँ हम धरी थे फोनवा। ना हुए जब तक ललकी दखिनिया आवत ही, तब तक हम बनाए रहन सोहिना और साग और भात तनी भर बचा है, ना हुए लाओ खाई ली। और जब अइहैं माई बिटियो बनवारी, तो आपन तीनों जने बनाए खइहैं। खाए ली थे, माथ बर्तन धइ दी थे। अइहैं कहिहैं बनाए ही मोटका, कह देब नाई बनाए हैं, हमहूँ गए हैं रिसियाए। तब करब करकच। अब हमरे भुखिया तो बहुत लागत है, भुखिया नाई संभार पौतनी है, एक ठो कमी है। बहुत पेटवा में भुखिया लाग जात है, दुखी रही थे तो तनी औरो भुखिया लागत है। खाए ली नाई तो फिर वो सांप डरिहैं हैं बूढ़ा हमरे। तो का करी, ना हुआ खाई ली, जे अभिन ललका दखिनहा के टाइम लागी, अभिन तो यह फोनियाए रहन, तब आवत होइहैं, अभिन घरों से ना निकरी होइहैं, वह दू जनी लुस लुसहा मारो। लाओ ना हुआ खाई ली, तब तक हमार बहुत मन कहत है सोहिनवा खाए का, लाओ खाई ली। अरे दादा, लागत है बुढ़ीवा सोहिनवा खाए के तब गए है खेते। पहले ही सोई उठ के सोहिनवा हमार दुई ठो चोरवाए के धरे रहन हम। रातिक नाई खाएन, कहन एक्के ठो खाए ली, दुई ठो सबेरे खाए ली। का करी, जियरा नाई मानत सोहिनवा बिना। अरे नीक जौन लागत है, बुढ़ीवा चाँप के चली गए। अब जौन बचा है तोने लाओ खाए ली, ना तो इहो ना मिली। केतना चोखात है, भले बासी है, पर भतवा सगवा और सरपैतवा केतना चोखात है। कहो खाए लिहन, नहीं इहो ना मिलत। खायू लिहन, माथ धोए धयू दिहन, कब्बे ना ऐसे लखित है। अभिन तक आई नाई ललका दखिनहा, उछिन उछिन तो नाई होई गई। आए गए बहिनी, अभिन यहाँ हम कहत रहन कि अभिन आई नाही, कहाँ रह गईन? तो हमरे बूढ़ा उढ़ा तो नाई मिल गईन रहिया मा कि भेटाए लागिन। अनजाने गोड़वा ओड़वा धरे लागी हमरे बूढ़ा, नाई हमरे नंद मिल गए हुआ। अरे का भाई जीजी, आइ गन, चली आन, नाई आन, उ बतिया तो छोड़ दियो। बताओ भाई का, तू काहे दुखी हयू? हम ई जाना चाहित है जीजी। रहिया भर हमो ललकी सोचत, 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 सोचत माई तबाही मचाइ दिहे हमार दिमकवा। देखते नाई हम दुखी हन, हमार मुँह बतावत नाई तुहैं। तब से कितना टेंशनियान हन हम। उ तो जीजी मुँह से देखाते है, मुँह झुराए गए है। अच्छा बताओ जीजी, खायू आयू कि नाही? हम ललकी से कहत रहन जो तू दुई ठो रोटी पोए हो, तो लिहे चलो मोटका जीजी खाती। मोटका जीजी पेटवा बहुत ओ हईन भाई, भुखिया नाई उन्हें बर्दाश्त होत। अब सहेली रहन तो इतना तो चाहबे करी सोचे का, तो ललकी कैसन बनैबे नाई किहे हन। अब हम बनाए रहन तो मोटका जीजी तोरे मने ना भावत, तनी फीक रहा हमार। आही रे दीदी, काहे झूठ बोलत हियो? तू तो मोटका जिज्जी के मजा लियत लियत रही, मावत रहो, खीखी खीखी हंसत रहियो, कहत रहियो कि जिज्जी का भल भाई, रखियो ना बांधे जाती, नंदियो आएगा है। और तू ये मेरे कहती हो, मजा लियत रहो, कहत रहो, मोटका देखो खाए बिना मरी परी हुई है। का रे दखिनहा, तहार एतरी हिम्मत, तै हमें कहिस, हम खाए बिना परी रहा। तोहार भतार के कमाई खाई थे का कि हम बनाए खाए ना पाई? अरे हम खायन, सोइना खायन, साग खायन, भात खायन, तब्बे तो लड़ब। अब्बे नंद बूढ़ा छोड़ के, बनवारी का छोड़ के और तुही से लड़ लिया, एका जाने रहू। तुहाँ हम अपन जौन है तौन दुख बतावे खातिर बुलायन है कि हमार ठेली मचा लेबू तू, इतनी तो बढ़ी गई है। ज्यादा तू बोलियो ना जीजी, ज्यादा तू हमसे बोलियो ना। हाँ, लिहाज करी थे, बस उतने है। हाँ, नहीं हम तुहाँ बताए दिया। नहीं, चल बता, चल बता, तू हमार का बिगाड़ लेबे, का तू कर लेबे हमार, चल बता। तनी दूरे रह के बात किहू मोटका जीजी, हद ना पार करो। हाँ, हमहू तोसे कम नाई हन। ले, अब हम दूरे आई गन, अब तू बता, अब तू बताओ, तै का करबे हमार? हम तहार का कइ लेब? जेकर सास, जेकर मर्द जेका ना सुधार पावे, ते का केहू के सही से सुधार पइहैं? तू हमें ताना मरबू? तू ताना मारे लायक हयो? अपने मर्द के फोन लगाए लगाए चुगली करत हो अपने बूढ़ा के, तू हमें ताना मरबू? अरे जीजी, बस करो, अब तोहरे दू जनी आपस में लड़ लियो। उनके बात सुने आए हो, उनके कुछ आइडिया दिया आए हो कि लड़े आए हो अपना दोनों जनी? बाद में लड़ लियो, आड़े दिन लड़ लियो। ललकी, तू बीचे में आई गयो, तहार बात हम मान ली थे। ना अब्बे तू देखती हो, दखिनहा वाल के हम कौन मेर हालत बिगाड़ दी थे। यहाँ आइन है हमसे बोले, सूप बोले, सूप बोले, चलनियो बोले, जेकरे 72 छेद। दीदी हो, औकात से ज्यादा तू बोले जाती हो। हाँ, अपना मोट फोट है वो, दूसरे के ना बोलियो। अच्छा दखिनहा जीजी, तनी चुप हो जाओ, हमरे लाने चुप हो जाओ, हमरे लाने। जैसे मोटका जीजी हमरे लाने चुप हो गई, तैसे तू हमरे लाने चुप हो जाओ। और मोटका जीजी का टेंशन सुना जाए, कुछ निवारण बतावा जाए उन्हें। चलो ठीक है ललका, तहार बात माने ली थे, अबहिन छोड़ दी थे इन्हें। दोबारा ऐसन बात हमसे किहिन तो छोड़ब ना। अबहिन चलो बतुआए लेवा जाए, कुछ आइडिया दे देवा जाए इनहू का। अच्छा जीजी, तब का हो रहा बताओ, का बा, तोरे नंद आवे वाली हिन का कि निकर दिहिन? हाँ, आवे वाली हईन, निकर दिहे होइहैं, बस पहुँचे ही वाली होइहैं। अब 5 मिनटवा मा पहुँच जइहैं। अपने लोग आपस में लड़े लागा गए, नहीं कुछ आइडिया मिल जात। अरे जीजी, तू चिंता ना करो, हम तुम्हें आइडिया दी थे ना। अब्बे जैसे अइहैं भाई साहब अपने बहिन का लेके, तैसे तू कह दिहू कि एक शर्त पर तहार बहिन अंदर अइहैं, जो तू हमें नैहरे जाए देबो, तब्बे तोहरे बहिन का हम अंदर आवे दियब। नाई फिर देखो कौन करकच करब, कराही भगौना कुल उठाए उठाए बहाए दिहू। हाँ दखिनही, तहार आइडिया तो सही है, यह करब हम। तब ठीक है ना जीजी, तो हम और दखिनहा जीजी चली थे। अब बस तोहरे नंद अवही वाली होइहैं, वही हम पुल्हा के देखे रहन भाई साहब का, तोहरे नंद का, बस पहुँची वाली होइहैं। चली जाई, नहीं कहिहैं कि देखो इनके सही सहेलर आए के और यह कुल सिखावत पढ़ावत ही। आए जीजी, जाई थे तब। ठीक है, तो तोहरे लोग जावी, तब हम जोन होई तोन बगीवा मा आइबी, तब बताइब। हाँ, तब जाओ। तनी गुस्सा वाला मुंह बनाई ली थे, बनवारी के साइकिल रुकी है, आए के चंदा गड़ू। मोटकी, ए मोटकी, का भे रे, काहे मुँह चितोरे हिस? अच्छा, अब जाने ललकी दखिनही यही काहे गईन है, देखन है, कुछ कनवा भरे होइहैं। भौजी नमस्ते। भौजी हम आइ गएन। देखन, देखन, तू आइ गई। मार, लोहरा चबाई, आइ गएन। काव कहियो मोटका, तनी फिर से बोलो, हम सुने नाई है। तब जाओ अपने काने का ऑपरेशन करा लियो, नहीं सुने हो तो। तो कति हम दोबारा ना बोलब। भाभी काहे रिसियान हो भौजी, काहे रिसियान हो भौजी? अरे अपने भैया से पूछो काहे हम रिसियान हन, तब हमरे आगे नाउन बनो। बच्ची रे बच्ची, ते मोटकी काव देखत हिस? ओकर तो आदत ही, उ तुहे देख के खुश नाई है। हम ओमा खुश ना, अब्बे अम्मा खेतवा से आवत होइहैं, देखो कतरा खुश होई जाथिन। अरे देखो मोरे बूढ़ा के बच्ची, देखो, आए कैसे गई। हपट हपट तो हम वही पुलिया खन देखन, हम कहा लाओ दौरी दौरी आयन है। हाफी थे बच्ची हम तुहैं। का भे रे मोटकी, ते काहे इतना जरी हईस? जाओ, हम राखी ना बांधे पायन, तो तोहरे बहिन का भी तोहार राखी ना बांधे दियब, जाने कि नाई, बनवारी झनवारी। काउ कहिस रे मोटकी तैं? तहार इतनी हिम्मत? हाँ, हमार हिम्मत है, ओ काहे ना हुई हमार हिम्मत? हम नाई बांधे नहीं आए, बांधे, झोरा उठाए ना उन्हें मूलिए। अच्छा भौजी, करकच ना करो, हम चली जाइत, हमहू ना रखिया बांधब। अब भैया अइहैं काल बंधवाए लिहैं भौजी। चुप होइ जा बच्ची, चुप होइ जा। अबे बनवारी मोटका के मरिहैं, मजा आई। ते काहे चली अबे? मोटका कूची जाए, भतार काटो मरी जाए, पूत काटो नहीं का। काउ कही हुआ बूढ़ा, काउ कही हुआ है? तनी फिर से बोला तो। काउ हम कहा तुहा दादा, आज तक बनवारी नाई सुधार पाए तुहा। मोटका बजक्का लड़ाका मेहरारू, सास नंद के कौनो इज्जत समाज नाई है तोहरे। कंटाइन कहीं जनीन। इज्जत मा बूढ़ा, इज्जत मा। तहार बिटिया डाइन, कंटाइन, लोहा समाइन। हम नाही। चुप हो जाओगे मेरे बहिनो माई का। खुश होत हो कि नाई? भतार काटो, आज तहार भैया हमार गटई दबावत है तोहरे नाते। ए भैया, नाई भैया, एमे ना कहो, नाई एमे नहीं करो भैया। हम जाइत है, काल चलायो हमार रखौनी, तुही वहीं बांध दिया तू हम भैया। हम जाइत है, हम ना रहब भौजी, इतना करकच करिया हम ना रे, ना बर्दाश्त होई भैया, ना बर्दाश्त होई भैया। नाई रे बहिनिया, तैं ना जाबे, मोटकी काहे दे, मोटकी घर दुआर हुआ का? मोटकी रे, अब हमार बहिनिया चली गए, अब तैं खुश बे, तहार जियरा जुड़ान। अरे मने हो लियो, इहो कौनो पूछे वाली बात है? हमार जियरा जुड़ाई गए कि अब हम खुश हयन।